भइल बियाह मोरे फूटल करमवा, सुनिला हमरी अम्मा हो, अरे सुनिला हमरी अम्मा हो। यक तो मिलल करिया बलमुआ, दूसरे हवे निकम्मा हो। सास ससुर के पियवा हमर माने नाही बतिया हो। सेंट मारि के झारि के जुल्फी घूमे दीना रतिया हो। यक तो मिलल करिया बलमुआ, दूसरे हवे निकम्मा हो। पिया पगलेटवा हवे रे अम्मा, का का तुहे बताई हो। करम फूटि गए मोटका के अम्मा, केतना तुहे बताई हो। यक तो मिलल करिया बलमुआ, दूसरे हवे निकम्मा हो। हे हमार जिज्जी, सुबेरवे से खाए नाई हउ, खाली पेट बैठी हउ, दुइये कौर खाइ लियो बड़की जिज्जी, नहीं चक्कर ओकर आए गिर जाबू, मुड़ उड़ फूट जाए बड़की जिज्जी, खाइ लियो थोरे। ए हमार बड़की जिज्जी, दुइये कौर खाइ लियो बड़की जिज्जी, टेंशन ना लियो, इहे दिन नाई लाग रहे, तोहरो दिना लौटे बड़की जिज्जी, खाइ लियो दुई कौर। यही के तो सहारा से हम 15 साल बिताए दिहन कि कहियो तो ये सुधरिहैं, आज सुधर जइहैं, बिहान सुधर जइहैं, कहियो तो सुधरिहैं। लेकिन ये सुधरे नाई दखिनहा, और ये बिगड़ि गए। बताओ ई दखिनहा, हमरे मा कौन एस कमी है कि जौन ये पुरबहिया खरती मरा जात है, लट्टू भय रहत है लट्टू। बताओ ई हम कैसे जी अब, हमार जिए के इच्छा खतम होइ गए है। ऐसे ना बोलो बड़की जिज्जी, ऐसे ना बोलो कि हमार जिए की इच्छा खतम होइ गया है। तू इतना जल्दी हार मान लिहू बड़की जिज्जी? बड़की जिज्जी, ई लड़ाई तोहार है, तू लड़ो, इतना जल्दी हार न मानो बड़की जिज्जी। दूसरे के तू सहारा बनत हू, सहारा देत हू, आज तू खुद हार के बैठी गयू। हारि गेन दखिनहा, हम हारि गेन दखिनहा। सब अपने लड़कन बच्चन से हारि जात है, हम अपने मर्दे से हारि गेन दखिनहा। हमार मर्दा अब ना सुधरे, हमसे बहुत दूर चला गए बा, पुरबहिया के बहुत करीब चला गए। अब हमार मर्दा बहुत दूर चला गए, अब हम नाई सुधारी पाइब, अब हमरे बस मा नाई है, हमार सहन शक्ति खतम होइ गए अब। यतना जल्दी बड़की जिज्जी तू हार ना मानो, तू हारे वाली महकन नाई हो। लड़ो बड़की जिज्जी लड़ो, यक ना यक दिन तो तू जितबे कर। कैसे हम लड़ी ललका, कैसे लड़ी? देखत ही आज पुरबहिया हमरे घरा तक चली आए, हमरे आँखी के सामने हमरे मर्दे कहिया लइके गए और देखि के हम कुछ नाई कह पाएन ललका, हम नाई रोक पाएन। कैसे हम लड़ी बताओ ई? अब हम उन्हें नाई सुधार पाइब ललका, अब वह हमरे हाथे से निकल गए। अब यही मारा हम हार मान के बैठ गए ललका, अब हमें हमरे हाल पर छोड़ दियो। अब उन्हें छोड़ दिहन कि जाओ तू आपन जिंदगी अब जी लियो, अब आपन हम जिंदगी जी लियब। हार गए ललका, अब जाओ तोरे सब जनी हमें छोड़ दियो। बड़की जी, पुरबहा के इतना लइ जाए के तोहरे आँखी के सामने उनके हिम्मत ही नाई रहा, लेकिन ई तहार भोलापन हुए, भोलापन। आए रही जब लइ जात रही हथवा पकड़ के बड़े जने का, वही लागे उनके झोंटवा पकड़ के झपड़ियाए होतू दुइ चार झापड़, तो वे न लइके जाती बड़की जिज्जी। ई तोहार भोलापन हुए, यही के मारा वे लइके गई हैं। हमें तो नाई लागत बड़की जिज्जी कि सही कहत रही कि दवाखाना लइके जाए के बा। हमें तो लागत है कि झूठ बोल के लइके गए है। रे बड़की जिज्जी, उ लइ गए है पिक्चर उच्चर देखे, होटल वोटल में हियाँ खाना खाए बड़की जिज्जी उ। जाए वहीं दखिनहा, चाहे पिक्चर देखे, चाहे खाना खाए, चाहे हुरे, चाहे हुरावे वन्ने, चाहे वबा मई भखरे में जाए दे जरूर। अब हमें कौनो फर्क नाई परत दखिनहा, अब हमें कौनो फर्क नाई परत। पहिले बहुत फर्क परत रहा दखिनहा, लेकिन अब हमें तनिको फर्क नाई परत। जब उन्हें हमार फर्क नाई परत तो हमहू को उन्हें नाई फर्क परत। जाए दखिनहा, जाए, जाए, वबा मई भखरे में जाए वह अब। बड़की जिज्जी, हमरे सबका तो फर्क परत है तहर परेशानी देख के, हमरे सबका बहुत दुख होत है। जाइत हई हम, अगर दूनो जने का देख लिहन मजा मारती, भले हमार जेठ हुए, दूनो जने का झपड़िया के धइ दियब आज बड़की जिज्जी। के मोहाई के हम्मे, केहू के फोन आवत बा, देखी केकर फोन हुए। हमार अम्मा फोन कइ दी, अब हम का बतुआई अपने अम्मा से? बतुआइ लियो बड़की जिज्जी, बतुआइ लियो, महतारी हुए। फोनवा नाई उठइबू तो और उन्हें टेंशन होइ जाए कि काहे नाई हमार बिटिया फोनवा उठावत बा। तो बतुआइ लियो बड़की जिज्जी, बतुआइ लियो। हाँ, हेलो अम्मा, नमस्ते। हाँ अम्मा, हम ठीक है अम्मा। हाँ, हमार तबीयत ठीक है अम्मा। नाही अम्मा, हम बहुत खुश हई। नाही अम्मा, कौनो बात नाही छुपाइत हई अम्मा। नाही अम्मा, हम ठीक ठाक हई। हाँ अम्मा, तुसे कुछ छुपा नाई है। नाही अम्मा, यस कौनो बात नाई है। हम बहुत खुश हई अम्मा। नाही अम्मा, बूढ़ा झगड़ा वगैरह नाई की है। नाही अम्मा, वहू नाई हमें मरते गरियौते। बहुत मोहात है अम्मा हमें। कौनो दुख तकलीफ नाई है उनके। नाही, नाही मम्मी, झूठ नाई बोलित हई, सही कहित हई। हाँ अम्मा, तहार दमदा हमें बहुत मोहात है। आए है सूरत से कमाई के, जब से आए है अम्मा, तब से वह हमार मुँहे ताकत है। हाँ अम्मा, काव पावे काव खियाए दिए, काव पावे काव पहिराए दिए, एकदम हम्मे हथवे पर लेहे रहत है अम्मा। हाँ अम्मा, बहुत मोहात है हम्मे वह, बहुत ध्यान दियत है अम्मा। तुहें ऐसे लागत है अम्मा, हम झूठ नाई बोलित है। कसम खाई? केकर कसम खाई? तोहार कसम खाई? अरे अम्मा, अब हमसे कसम वसम खवैबू? हमार विश्वास करो अम्मा। नाही अम्मा, हमार विश्वास करो। चिंकी के पापा हमें बहुत मोहात हैं, हथवे पे लेहे रहत हैं हमें वह। जाहो चीज वह हमरे खरती सूरत से लइके आए हैं। आजे कहत रहे अम्मा कि चलो तुहें कहूँ घुमाए टहराए लाई, लेकिन कौनो अर्जेंट काम आइ गए अम्मा, वहीं चला गए। अब्बे अइहें तो हमें जुरते लइके जइहें कहूँ घुमावे टहरावे अम्मा। कौनो दुख नाई है हम्मे अम्मा। काहे अम्मा हमें कसम खवावत हिउ? ना खवाओ अम्मा हमें कसम, बहुत हमें मोहात है चिंकी पापा। हाँ अम्मा, तो रखत हिउ? नाही अम्मा, रखो ना अम्मा, बतवाई लियो, बहुत मोहात है हमें वे। देखत हिउ दखिनहा, यही कहा जात है महतारी। अगर बिटियन कहिया कौनो दुख तकलीफ हुअत है, केतनो छुपाओ कि अपने महतारी बाप से ना बताई, लेकिन महतारी बाप बिटियन के आवाज से महसूस कइ लियत है कि हमारी बिटिया खुश नाई है। हमरे अम्मा का पता चल गए कि हमारी बिटिया कैसे बात करत बा, केतना हमरे अम्मा का दुख भय, केतना हम छुपाएन, लेकिन हमार अम्मा तब्बो जानि गई। रख दिही फोनवा दखिनहा, हमार अम्मा रख दिही। ऐ जाओ बड़की जिज्जी, तुहू जैसी बाटू, बताए दिए रहा अपने अम्मा का। औते तोरे बड़के भैया करते बड़े जने का बल भरत छे खूब। पुरबहा बनती हरदी प्याज या चिल्लाते, तब्बे ये सुधरिहैं, नाहीं तो सुधरिहैं नाहीं। भैया बहनी लोग, अगर हमारी वीडियो आप सबका पसंद आवे तो एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। भैया बहनी लोग, लाइक करे का जरूर न भूला जाए, लाइक कर दीन जाए।